खाए के। तो हमका डरावे आई है, हाँ? सारे पूरे जौनपुर के हम गाँव भाई। चलते अब गाँव में नौकरी मिले, शहर में साला नौकरी चाहिए ना, शहर में साला इतना बेरोजगारी है, मालिक सब सस्ता मस्ता नौकर रखत हैं। का भैया, तू बाटा हो भैया? हाँ, बड़ी यार हवेली बाटे यार, ही नौकरी मिल जात तब यार मजा आ जाते, नौकरी मिले जरूर। भैया, कोई बाटा हो? का बा भैया? अरे भैया यार, हम बहुत पढ़े लिखे बाटी यार, शहर गए ठिकान ना लागे यार, गाँव में नौकरी हेरत है यार, मिल जाए भैया? भैया, मिले कि ना हो भाई नौकरी? भाग सारे यहाँ से। ये यार, के भैया? हम का करी? No, no, no. आया ना तुम्हारा ये। मार खेद दे लातान का। चली यार, देखी यहाँ बढ़िया भाई, बहुत लंबा कारोबार तो बा, थ्रेसर ओसर कुल बा यार, ये नौकरी मिले। गोबर बाबा के मिले बतावा। देखा तो यार, मिली यार नौकरी। ट्रैक्टर वैक्टर कुल मिले बा, मारा की बोल है। और भैया? अरे ना आवत हैं, खाली लूटे लाटे आवत हैं। अरे भैया, का भा भैया? का भा भैया, तो का? अरे भैया, हम बहुत यार पढ़े लिखे बाटी यार, शहर गए यार, ना मिला काम धाम यार। भैया, अगर काम धाम हो बताओ तो, काम धाम हो यार, दिवा देता यार। ये ना, लठिया लाओ तो, लठिया लाओ, एका बताई। रुक, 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 रुक। बात है, सारन कहाँ, सारन खेद देत हाँ, कौनो सारन मानो, मनई अंदर अच्छू नाय नो, हम चलते अंते और बहुत दुआर बा, चलते देख हमनी के सब पढ़े लिखे, बड़ा बढ़िया घर दुआर देखा, हियाँ काम किया मिलबे करे, चली देखी, पढ़े लिखे बाटी, नौकरी मिलबे करे, हियाँ नहीं मिले, अंते सही मिले, जरूर करे, चलते देखा, देखा, हाल। ना बड़ा घर दुआर बा, यूं देखा तो यार काम मिलबे करे यार, समझन काम ढूंढ ले, चार दोनों काम मिलबे करे यार, आज निकला बाटी काम देख ले चले जाबे करे। चलिए एक दद्दू बैठे बाटन, देखी दादा के लिए का हाल बाटन। हम जाते हैं तब काम हो जात ना, बड़ा घर बाटे, काम करे, ये ना नहीं कहीं। चलिए देखी, सेठ के दिखा, बैठा बाटे, सेठ लगे देखी का होत बा। जय राम सेठ। जय राम, जय राम। और सेठ का हाल चाल बा सेठ? बोला, का कहा था? तो सेठ ई बाटे बहुत पढ़े लिखे बाटे, हम बीए यूए करे बाटी सेठ। हाँ, हाँ। तो कुछ काम धंधा चाहत रहा, हम परदेस गए रहे, जानता यहाँ परदेस में बड़ा सब खटाई मार डालत हैं, 12 घंटा जीव ले लेते हैं खटाई खटाई के। हम कहे गाँव में रहा, काम धंधा कर लेबै, ओकरे बाद अपन यहीं बदे हम बाटे आए रहे आप लगा, कुछ बा काम धंधा कौनो कि यहाँ है? काम त हमरे हियाँ बहुत है बचैया। हाँ सेठ, तब कौन से कौन काम बा? तो नौकरी आज से लग गई समझ ले। हाँ? लग गई नौकरी तो। नौकरी लग गई सेठ? हाँ, लग गई। बढ़िया नौकरी सेठ लगवाया। एक नंबर की नौकरी दे, तू सोचे न होबा वैसन नौकरी। हाँ, कौन सेठ नौकरी बतावा सेठ, आज ही सुन बढ़िया। हम तो जानत रहे सेठ की नौकरी पक्का मिले, हमका इतना विश्वास रहा। देखा भैया, सबसे पहली नौकरी एकदम कठिन नौकरी है तोहार। अच्छा, पहली नौकरी कठिन है। हाँ, अगर ओका कइ लिहा तोहार नौकरी एकदम फिक्स है। देखा था गाड़ी है अपने पास। हाँ, सब देखत है और तो जो ना, देखा था फुलवारी उलवारी है, सब एक से एक तोहे काम मिलत रहे। तो पहले बताओ, कामो बता दे, कठिन वाला कामो देखी का है। भैया, वह जौन है बाथरूमो साफ कइ के आवा। हाँ। एकरे बाद हमारे हियाँ रोज पगार मिले। अच्छा। रोज पगार। बाथरूम साफ करे के बा? हाँ, बाथरूम साफ करके आवा, तुरंत देते हैं। अरे, ये सब हमारे लिए हल्का काम है, बाथरूम का हाँ, तुरंत जा करके आवा। हाँ, तुरंत करके आवा, दौड़ के आवा करके। साफ करे के बा, पहला काम है, का आराम कर ले, ये लैट्रिन ये भाई लागत कहाँ है। चलिए, सेठ कहे बाटे साफ कर ले, पानी वानी साफ उफ कर दी बढ़िया से, पैसे वैसे मिलबे करे आज। ये लैट्रिन है यार, लागत बा। No, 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 no. पगार मिले, देखिए कितना मिला। मिले 1000-1200 तो मिलबे करे कम से कम एक दिन के दिहाड़ी। चलिए, अब कम से कम ना 100-200 ना लेब, कम से कम 1000 रुपये तो लेबे करे, सेठ, 1000 रुपये कम से कम देबे। लैट्रिन साफ कर दिए बाटे, सेठ खुश हो गए। सेठ, लैट्रिन तो इतना बढ़िया साफ कर दिए, अच्छू गंदगी सेठ रहा है। साफ कर दिया? एकदम कुल पगार पानी चमका दिया यार। ना होना विश्वास है, चलो देख ले। अरे, तोहरे पर भरोसा है, तू ऐसे टैलेंट लड़के दिखाता ही है। हाँ, तो हम देखा काम सेठ, अच्छू कमी ना है ना, बस वही साथ बस आप पैसे पगार दे दे, दिल खुश हो जाते हैं आप सेठ। पैसा दे दे तो पैसा दे दे, तब बस तुरंत दे देता ही। कैसे पकड़ा? ई क्या देता है 20 रुपये सेठ? हम तो तही इतना बड़ा तू सेठ है, 20 रुपये लैट्रिन साफ कराई देता है। बतावा, ये भिखारी को भिखारी समझा, 20 रुपये देता है। बताओ, हमको कोई 1000-1200 कम दे दिया होता सेठ, 20 रुपये का हुआ है? ऐसे का तू ला दे। अच्छा सेठ, ना हो जाए, वो दे देता, 20 रुपये दे देता, बस ना तेरा जी, जा, जा, जा। जा बेटी, जा, जा। जा, सही सेठ, जा, सही। तो और कौन काम है सेठ? ना जा, अब ना मिलेगा। हाँ? अब ना मिलेगा। जा। चला, जा, 20 जा, जा। रुपये तुमको नाश्ता मिले कि जाए, सेठ साला इतना कंजूस सेठ साला इनके लिए। हाँ, साले, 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 साले सेठ कंजूस मिल जाते हैं, साले बताओ, साला लैट्रिन साला से सेठ साफ करा, साला 20 रुपये साला दे, अभी जो है, साला भिखारी मार में चली, साले कहाँ है? ए बे, ए बे, हियाँ आ। ओ भाई, ओ भैया। कहाँ जाता है? अरे काम के चक्कर में टालत रहे, एक सेठ साला कर लैट्रिन साफ करा, साला 20 रुपये दे, बताओ आज जमाने में 20 रुपये की भिखारी साला कहाँ है, बताओ। No, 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 no. 20 रुपये कम है, बताओ भैया। तो बड़ा मनई बाटे। अरे ये बड़ा आदमी बने, सब सपना है भाई, हमरो सपना है बड़ा आदमी बने का है। का सपना पूर कर देब। हाँ, अच्छा। हाँ। अच्छा, का करे पे भैया? एक जने के मारे के बा। अच्छा, सुपारी देबा का? हाँ। अच्छा, एक जने के मारे के बा? हाँ। कौनो टेंशन ना, काम हो गया भैया, तुम बस बतावा, आदमी बतावा बस तुरंत। तो कब मालो माल बनाई देब। कितना पैसा देबा भैया? बाबू, 10,000। 10,000 देबा? हाँ। के आदमी दिखावा, पैसा दे फटाक से, तुरंत। चला। 10, किधर मारा, पहले बताऊ है। बा, मारे लगे। कहाँ, कहाँ है वो? हाँ, दिखावा, चला, सामान वाला पल्ला। हाँ, असलहा, अच्छा, दा, ये बात है। कितना भाई? 10,000 आए, 10,000 काम हो बाद दे। अच्छा, ठीक है। क्या दिखाई? चला, आवा। आवा, आवा, पहले आवा। सेठ, कौन सा आदमी है? वो आदमी है। वो आदमी है? जी। रुको, अभी मैं जा रहा हूँ, अभी काम करके आ रहा हूँ। No, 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 no. खतरनाक लागत बाटे भाई, ओकर के जान जोखिम मिले। ए सेठ, ला अपन बंदूक ला, हमसे काम नहीं पा जानता। का भा, का भा? अरे, वो बहुत खतरनाक डान दिखाता है, वो जितना बड़ा हाइट ओकर बाटे, बताओ कि हमसे काम नहीं पाला, अपन बंदूक ले बे, 10,000 और पकड़, जे मार का। हाँ? जे मार, 10,000 और पकड़, जे मार का। बे, आज अब किधर ओका उड़ाई दे, हाँ, उड़ाई दे। अब क्या लौट मार के आया? उड़ाई दे। 10,000 रुपये पानी है, बेकार सारा जान कितना बड़ा गुंडा पे ही लाके खोए। हे! No, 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 no. हाँ? साले पूरे जौनपुर के गुंडा भाई। प्लीज वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। अगले वीडियो के लिए धन्यवाद।